का चीज हन। जो इन्हें आज सबक हम ना सिखाए दिहन, तो हमार नाम मोटका नहीं। हाँ? बताओ ले हाल बहिनी, अतना बड़ा धोखा, अतना बड़ा गद्दारी, कबो हम सपना नहीं सोचन ना कि ये चटकिल्ला भतार काटो हमरे साथे एह मेर करिहैं। हाँ बड़की जिज्जी, हाँ, आज एकदम से फुरवाइन के तब छोड़ो। यह जाने रहो कि चटकिल्लो का अतना बड़ा हिम्मत होइगा कि हमें बड़की जिज्जी के साथे अतना बड़ा धोखा किहिन होए। इनका चटकिल्लो का बहुत होई गवा। गोहरा तो बड़की जिज्जी और पूछो उनसे। चटकिलिया, अरे हे चटकिलिया, निकर बहरे। अरे हे बड़की जिज्जी, हे रह जाओ, हम तोरे पिछवा हो जाई, न तो चटकिल्लो यह कहिए कि हमें तुम्हें बतायन है। हाँ? अरे हाँ बड़की जिज्जी, अब गोहराओ। चटकीला, अरे हे चटकीला, निकरो बहिनी बहरे। पहले हमें ई बताइ दो बड़की जिज्जी कि तू झगड़ा करे आई हो कि दोस्ती? अतना प्यार से गोहराइबो ई तो चटकीला बहरवा निकरबो करिए। अरे हे बड़की जिज्जी हे, तनका भर रिसियाए के गोहराओ और जोर जोर से गोहराओ और गरियाए के गोहराओ, तब वो निकरिए चटकीला बहरवा। हाँ? अरे हे चटकिलिया भतार काटी, तहार सत्यानाश हुआ, निकर बहरे। हाँ? का हुआ बड़की जिज्जी, का हुआ? अन्ना सब हमें गरियावत हो, हमरे मुहारे खड़ी होई काहे? अबे तो खाली तुम्हें गरियौता है चटकिल्लो, अब तुम्हें मरबो करब हम। हाँ, हाँ, बड़की जिज्जी, बहुत सही कहू, बहुत सही। अरे भतार काटो, हमार गटई काट लिहू, ऊपर से कहत हो कि हम तुम्हें काहे गरियाई थे। अरे जा भतार काटो, हम तुम्हें यही में नाई जानत रहे, जौन तू किहू हमरे साथे। हाय रे मोरी बहिनी, हाय रे दादा, काव कह देन बड़की जिज्जी के सथवा, जौन यही मेर कहा थे हमें। अरे चटकिल्लो, तोहरे जाती हमार हालत खराब होई गवा है। यह जाने रहो कि चौबीसों घंटा हम बेचैन रहित है, एको सेकंड का हमें चैन नाई है। कुल तोहरे जाती होते चटकिल्लो, आज 10 दिन होई गवा, अब हम दौड़त दौड़त थक गयन। अरे बहिनी, लोटा लइके हम दौड़ते रह गयन। यही जाने रहो कि जैसे लौट के आई थे, बैठी थे तनिका भर, तैसे फिर दौड़े के परत है हमें। जैसे फिर आए थे, तनिका भर बैठी थे, तैसे फिर दौड़े के परत है हमें लोटा लइके। अरे बहिनी, आज 10 दिन होई गए, हमार यह दशा है, कंटिन्यू यह चला करत है, हमें लोटा ले ले दौड़ी थे, लोटा ले ले दौड़ी थे। और सब तो छोड़ो, आज 10 दिन होई गवा, हम नहाए नहीं है, जैसे ही साड़ी पहने हैं, वही साड़ी पहने आज हमारा 10 दिन बीत गवा। हाँ? अरे बड़की जिज्जी, तू लोटा लेके दौड़त हो, तो एम्हा हमार कौन गलती है? तू 10 दिन होइगा नहायो नहीं, धोती नहीं बदलियो, तो एम्हा हमार कौन गलती है? तू आलसी है, नहीं नहायो। अरे चटकिल्ला भतार काटो, तुही तो हमरे टोना लगाए हयू। हाँ? अरे हमार बड़की जिज्जी, हम तोहरे कब टोना लगाए दिहन? वो देखो बड़की जिज्जी, भुलाई गई ये चटकीलो। भुलाई गई चटकिलियो, भुलाई गई भतार काटो। हो देखो बहिनी, टोना लगाए के तैके भुलाई गई। अरे चटकीलो हे, भुलाए के नाई है, यह कही तो तुसे कि आपन टोना वापस कर लियो, ना तो यह जाने रहियो कि तुम्हें मारत मारत ना तहार भूसी निकोल लियब हम। हाँ? इनके मोटका को कुछ ज्यादा ही हुअन जात है। देखत हो बहिनी, देखत हो, हम इन्हें बड़की जिज्जी, बड़की जिज्जी कहित है, और ये हमका सोझा गरिया पुतारू भए हैं। ई बताइ दो बहिनी, तू सब ई बताइ दियो कि हमरे टोना लगाए इनके पेट झरे लागे, जो हमरे टोना में अतने शक्ति होत बहिनी, तो कहूँ हम अड्डा जमाई के बैठी होइत। बताओ, बताओ चटकलियो, काहे तू हमरे टोना लगायू? अरे हे बड़की जिज्जी हे, तोहरे गलतफहमी होई गवा है, हम टोना वोना नाई लगाए हैं तोहरे, यह जाने रहो कि हमें टोना लगावे नाई आवत। अब बड़की जिज्जी तुहिन बताइ दियो कि हम तोहरे कब टोना लगाएन, जौन मार गरियावे पे उतारू है। अरे चटकिल्लो भुलाई गयो घिर्राऊ के बियाहवा और उनके बियाहवा के बफरवा। अरे हाँ चटकिल्लो याद करो, याद करो, जब हम बफरवा में चोरा चोरा रसगुल्ला खात रहन तो तुहिन तो खड़ी होइके लखत रही हमें टुकुर टुकुर। हाँ? बताओ ले हाल बहिनी, ये भतरा काटी के इतना तेज नजर है कि जेका एक चक्कर ताक दिए ना, ते भसम हो जाए भसम। हाँ? हाँ बड़की जिज्जी, हाँ एकदम सही कहा तू, एकदम सही। और गरियाओ बड़की जिज्जी, और गरियाओ। हाँ? यह जाने रहा बहिनी कि जेका ई भर नजर के देख लिए, तेका तो जान जाओ अफतीन है, अफतीन। देखा तू बहिनी, देखा तू, आज 10 दिन होई गवा, हमार आधी दिया नाई रह गवा, झुराई के एकदम से हम काटा हो गए बहिनी, जब से ई हमें लखिस भतार काटी। यह जाने रहो बहिनी कि हमरे उठे के ताव नाई रह गवा, जैसे हम सज बज के उनके बियाह में गए रहन घिर्राऊ भैया के, तब से हम वैसे परी हैं, ऐसे सजे बजे। यह जाने रहो बहिनी, नीक लागी थे कि नाई, ऐसे सजे बजे हम गए रहन। हाँ? अरे हे मोटको, तहार ऐसी क तैसी करी। अब से तहार हम सुनित है, जौने पासे तौने हमें कहत हो। कुछ बोलित ना है, तो एकर मतलब ई ना है कि हम तुहे डराइत है। और जब हम तुहसे कह दिहन कि हम तोहरे टोना नाई लगान है, तब तू काहे नाई मनती हो? हाँ, हाँ, जब चोरी पकड़ा जाते ना, तो सब ऐसे कहत है कि हम नाई किहन है। अच्छा? अच्छा ना पच्छा भतार काटो चटकिल्ला, तोहरे जाती हमार आधा मोटाई झरी गवा। हाँ, हाँ, बड़की जिज्जी, ऐसे कीट कीट के गरियाओ इन्हें। अरे हे चमेलिया हे, तू का फुसुर फुसुर करत हू? कब से नाई हम देखी था कि बड़की जिज्जी काने में फुसफुसात हू तू। ए चटकिल्ला हे, हम कुछ कहत नाई हन, और हमें कुछ कहो भर ना, हाँ, नाई तो हम का कहित है? पहले तू हमसे मिलो चटकिल्लो, तू ई बताओ कि काहे हमरे टोना लगायू? अरे मोटकनो, जब हम कहे थे कि तोहरे टोना नाई लगाना है, तब तू काहे हमरे पाछे परी है? तू ही लगायू चटकिल्लो, तू ही लगावे, तू ही लगावे, तू ही लगायू है। ई बताओ बहिनी कि बिना केहू के टोना लगाए आज 10 दिन से बड़की जिज्जी दौड़त हिन। ए चमेलिया, तू नाई जानतू, जब हम रसगुल्ला खात रहन, तब ही खड़ी वहीं लखत रही, तो हम अपने मन में सोचन कि कुछ ना कुछ गड़बड़े हुए है। अरे हाँ मोटकऊ, हम रसगुल्ला खाए ना हन अपने जिंदगी में यहाँ। अरे जब हम चोरा चोरा खात रहन, तो हम देखत रहन कि तू नजर एकदम से गड़ायन है यू। हे बड़की जिज्जी हे, तुसे कही था कि ढेर हमसे ऐंठो ना, यह जाने रहो कि तुसे हम ढेर चोरा चोरा खाए रहन। तो ई बता दो बड़की जिज्जी कि हम तोहरे का करे टोना लगइबे? हम जानित है, बचे के मारा तू बहाना करत हियो। ई बताइ दियो कि जब नाई टोना लगायो तो का करे लखत रहे बड़की जिज्जी कहिया? ई बताइ दियो बहिनी कि जे केहू पफर मा जात है, सब एक दूसरे कहिया लखत है, का हम आपन आँख फोर लेइत? हे बड़की जिज्जी हे, तू अनावश्यक हमरे ऊपर शक करत हो। हम तोहरे टोनवा नाई लगाएन है, तोहरे टोनवा केहू दूसरे लगाए है। होइ सकत है बड़की जिज्जी कि टोनवा तोहरे ते लगाइस होए, जे 24 घंटा तोहरे सथवा रहत है, जेका तू आपन बहुत बड़ा हित समझत हियो। चटकिल्ला भतार काटो, तू हमका कहत हियो? हे जुल्फैया हे, हम तोहार नाव तो लिहन नाई। हाय रे मोरी मैया, हियाँ का होत है दादा? अरे का हुए रे झिनकी, का हुए? कौन रमझल्ला होत है हियाँ? अरे बूढ़ा, अबहीं तक हमहीं ना जानेन तो तुहें का बताए देई? हाँ, नाई तो। तोहार कहे के मतलब बा का भवा? हमहीं तो बड़की जिज्जी के सथवा रहित है, तो हमहीं का तो कहत हियो तू? हमहीं वहू दिना बड़की जिज्जी के सथवा रहे, जौने दिन बफरवा खाए गए रही। हाँ, हाँ, जे लगाइस होए, ते चढ़वे करे, हम केहू कहन वहन नाई है। एक बात बता दी थे चटकीला भतार काटो नहीं के, तू झूठे हमरे ऊपर कलंक ना लगायो, जानो कि नहीं? हाँ, लगाए तो होबे करबो, तब तो अतना चिढ़त है। हाँ? जाओ भतार काटिन, टोना खातिर झगड़ा करत ही सब है। ई बताओ रे झिनकिया, ई टोनवा केकरे लाग है? चमेलिया के लाग है कि मोटकी के लाग है कि चटकिल्लो के लाग है? ई टोनवा केकरे लाग है रे? तू हो बूढ़ा, मारे ही हमार दिमाग खराब किहा देत हियो। हम नाई जानित केकरे लाग है। और चुपाई मार के खड़ी होके देखो, जाने कि नाई? ए मार धाई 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 पूछे जात हियो। तू देखो और हमहू कहे खड़ी होके देखे दियो। काव कही बहनी, जैसे तिनची भर मजा आवत है, तैसे बूढ़ा वही में टिपी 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 पूछे लागत ही। अब चुपाई मार के खड़ी रहो बुढ़ंचा, और देखो झगड़ा और मजा लियो। कहो चटकिल्लो भतार काटो, तोहार कैसे हिम्मत भवा कि हम्मे कहो कि हम टोना लगाए हैं? बोल भतार काटी, तै कब हम्मे देखिस टोना लगावत? तो ई बताओ रे चमेलिया, तै हम्मे कब देखिस टोना लगावत बड़की जिज्जी के? वही बफरम देखे ना तुहे, वही बफरम। तो हमहू तुहे वही बफरम देखेन ना। हाय रे मोरी मैया रे मैया, एनहन भतार काटी तो आपसे में यहाँ बाजे लागिन, टोना लाग हमरे और बाजत ही ये दोनों। चटकिलियो भतार काटो, तहार बहुत जबान बढ़ गवा है, जही पासे तही कहिया कुछ ना कुछ कह दिया थियो। आ तुहे दुइ चार घमक्का दे देबे, तब तू सोझाए जाबो। ले लियो भतार काटो, तू लियो, ले लियो। लियो, चटकिल्लो ले लियो। लियो भतार काटो, और हम्मे तू कहबो? भतार काटो नहीं कर, तू हमरे ऊपर फिर झूठा आरोप लगइबो? रह जाओ चमेली भतार काटो, तुहे लागत है कि हम तुसे कमजोर हैं? टोना लगायो तू अपना और लगावत हो हम्मे। भतार काटो नहीं कहे, तू हम्मे मरबो, लियो, तुहू ले लियो। और चुगली करबो भतार काटो, टोना लगायो अपना और लगावत हो हम्मे। भतार काटो नहीं के जुल्फैयो चुंगलैयो, तै हम्मे मरबे? लियो, ले लियो, तू और चुगली करबो भतार काटो। चुंगलहौ नहीं के जुल्फैयो, चुगली के हमरे बड़की जिज्जी में झगड़ा करवायो, ऊपर से आए के हम्मे मरबो कियो। आ तहार झोटा हम ना उखाड़ लिहन जुल्फैयो, तो तू कहियो का, तहार जुल्फी उल्फी सब नोच डारब हम। अरे मोरे मैया रे मैया, अरे बड़की जिज्जी बचाओ हम्मे, मारे डारती भतरा काटी। अरे हे चटकिलिया हे, छोड़ दे रे का, छोड़ दे। हे बूढ़ा हे, जहाँ हयू ना चुपाई मारे तहाँ खड़ी रहो। अबे तक जब हम्मे चमेलिया मारत रही, तब नाई कुछ बोलियो रहा, तब टुकुर टुकुर लखत रहियो। अरे मोरे बपाई रे, अरे दादा हो, झोटवा उखाड़ डारिस ई चटकिलिया हमार। अरे हे चटकिला जिज्जी हे, अब ना मारो, जतना तुहे मारे रहिन, उतना तुहू मार भयो, अब छोड़ दो चटकिला जिज्जी। अरे नाई, अबहीं हम्मे जौन मारी ना, ओके संती पाइन है। अबहीं चुंगलिया वाला बाकी है, जब ओहू के संती पाए जइहैं ना, तो दोबारा फिर चुंगली ना करिहैं केहू से। हाय राम हो, अरे हमार बड़की जिज्जी बचाओ हम्मे। अरे हे चटकीला बहिनी, छोड़ दियो, अब छोड़ दियो, जौन भवा ना तौन भुलाए जाओ, लेकिन अब छोड़ दियो इन्हें। अरे हमार बड़की जिज्जी, हाली से हम्मे छोड़ाओ, नहीं तो मार डारे भतरा काटी। अरे हे गौवा वाले, गोहार लागो हो। ए चटकीला हे, कही तब छोड़ दियो, नहीं तो हमार तहार बिगड़िन जाए, एका जाने रहो। हे मोटकनो हे, जहाँ खड़ी हो ना, वहाँ चुपाई मार के खड़ी रहो, नहीं तो अब कही थे कि तू कहे दुइ चार पटकना दिया बाय। अरे मोरी मैया रे मैया, चली बहिनी हम भाग लेई, नहीं तो अब हमहू दुइ चार पटकना पाई जाबे। अरे बहिनी, यह चमेलिया भतार काटी हमें सिखाए पढ़े के लेके आए रही कि वही चटकीला तोहरे टोना लगाए हैं। अरे हमार बहिनी, हम नाई आवत रहन, यह चमेलिया भतार काटी हमें जबरदस्ती हियाँ लेके आए। जाई तो बहिनी, हम ऐसे भाग जाबे, और ये चमेली भतार काटो लिए मजा हियाँ। हाँ, नाई तो जैसे करनी वैसे भरनी। हाँ? Oh, no, no.